हमार मेकअप बही जात बा, बतावत हैं। अरे तोहार कुल बही जाए, कुल बही जाए। काहे मारता जीजा, काहे मारता? ना बोलते लुपुर लुपुर मारे जाता है। भैंस खाई खाई मोटानी अहिन, आ घरे परी अहिन अपने बहिनी के लेके। रच के लाजो शरम नाहीं ना, रच्चो अकल नाहीं ना करे। बहिनी के लेके घरे परी हैं, रजनी का करती हैं? का हम बताई, हम परेशान होइ गए ही। आ एक मंत्री आए, उहों के सारे के पता नाहीं ना, ओकर न जनी कहाँ भेजे बाटिन। आ हियाँ खेते में बेहन उपारे के बाटे, जैसे जना हमरे गर्जी बा कुल, हमही खाइत कुल। परेशान होइ गए हम ऐसे भैंसैया से। का हो महाराज, कितना उचारे? तू ये पूछे बड़े कितना उपारे? और का, मंदोदरी भेज रहे हैं, आई देखा है। अपने का करती बाटिन? दोनों जने घर में बैठी हैं। हम परेशान होइ गए ऐसे भैंसैया से। आ तू मंत्री बना बैठा बाटा, आ हम राजा होइके बेहन उपारी। हम का करी, हम तू चल के उपारा। हमार जौन काम है, हम ओका करब कि बेहन उचारब? कौन काम बा तोहार? महाराज हम एक तई। हमका का पता महाराज तू है। हाँ, चल के उपारा एका। हम ना, मंदोदरी जब कहिए तब उचारा, तोका बोले ना अपन उचारा। सारे मंदोदरी गुलाम होइ गया तू। और का, तू तो है। मंदोदरी सामने ना बोली निकला था, हमरे सामने चिल्ला था। अबे दुइ मुक्का धई देब ना, तब कायदे ठिकाने होइ जाता। हमका का दुइ मुक्का देता, जब मन अरे ज्यादा बोला था, ज्यादा बोला था तू। अब जा मंदोदरी लेके जा, तू बताई दे। हाँ, जा। हमको मारे यार। सारे। ये आई है ससुर देखइ। वो जनम नौकर रही। नहीं जा, हम आवत ही। हम आवत ही, बताई देखा, भैंसैया का। हे दीदी, हम इतना दिन बाद आए बाटी, 6 महीने तोरे यहाँ रहबै, तब हम जाबै अपने अरे घरे। बहिनिया, ई समझा तोहरा ही घर है। तू 6 महीने ना, 1 साल रह जा। ये तोके कौनो काम धाम ना करे बा। कुल उन्हीं रावण से करवाउब। हाँ हो बहिनिया, तब तो तू बहुत नीक हो। अरे महाराज मंदोदरी, हमको बचाए ला, हमको रावण मारत हन, बचाए ला। का भा? अरे महारानी, हम जब गए खेते में, रावण बेहन ना उचारत रहन, बैठे रहन, हम जब बोले हमको मारे नीचे, तब तोका उल्टा सीधा गरियावत रहन। उनकर इतनी मजाल होई के बाटे? अरे मंदोदरी महारानी, हमको बचा ले, रावण आज हमको मार डालेंगे। औते अरे होइए। राजा कैसे मार देंगे तोका? सारे तो ये भाग गया। अरे मंदोदरी महारानी। और तू खाई खाई मोटाई गई हो गुब्बारे। हम खेते में बेहन उपारा चाहिए। हाँ, एक लोटा पानी नहीं पहुँचवाई पाओ। अरे तोका बेहन उचारे का भा, तोहार नानी माई मर जाथिन। हाँ, नहीं, जैसे तोहन उपारत हो ना, चल के उपार ले हो तू। खेत बारी तू करबे कि हम करबे? हाँ, अपने मलकिन आऊ ना, आ ओकर बाद अपने दीदी के बुला ले बाटू ना। हे जीजा, हे, हमें तो रोबाया जिन बताए ताई। हाँ, नहीं, बैठे बैठे खाबो हमरे यहाँ आके। हे दीदी, इतना दिन बाद आए बाटे, तबो हमका जीजा बोलत रहते। हाँ, के बुलाए तोका, के बुलाए तोका? दीदी बुलाई ने। दीदी बुलाई ने। बतावा, हम रावण के लिए बेहन उपारी, और तू सब यहाँ बैठे रहा। और का? और का? कुल काम हम करी, नौकर है घरे का हम? और का? बताओ त, ज्यादा जिन बतावा। रच के बेहन बाटे। रच के बेहन बाटे। अच्छा, उपरबो ना तो पता चले तोका। बैठे बैठे बड़का पकड़ लिया वो तोका। ऐसे गेहूं के दान नौटंकी करिए, ऐसे बेहने के दान नौटंकी करत हैं। हर दान नौटंकी ये करत हैं। हाँ, नौटंकी काहे ना करी? हाँ, बोला ले वो अपने दीदी का। अरे, ये बैठी रही, फालतू खाई बैठे बैठे। ए जीजा, ए, हमसे बकवास जिन करना, हमसे ठीक ना हो क्यों? इतने अपने दीदी के पाए के चपर चपर बोला थी बाटू। हाँ? अरे का नाय कहती हूँ कि चल के बेहन उपारी। रच्चो ला शर्म बात हो का? काहे कम उचारी, वो मेरे दीदी की है बड़ी कितनी दिन बाद। हमार घर में हो तोरी दीदी के का? और का है? ए देखा, इनका दाबक जोर बनी, देखा था, ए देखा। बड़की सरान गई हो ना दीदी के पाए के। पता नहीं? हमका का बोलता है? सारे मंत्री तो हमारे हैं ना। तोहार कहाँ है? मंदोदरी खोई गए। ओका कुछ बोला जी, ओका बेहन उचारे के रहो, ओका मार खेद द्या तू। काहे ना खदेरी? हम सुबेरे से बेहन उपारत बाटी, तू सब यहाँ बैठ के पचरा गावत बाटू, बिरहा गावत बाटू। देखा था अबे आधो खेत ना उचरी बाटे। हाँ, आधो खेत ना पूरी बाटे। हम मशीन होई गए जेसीबी। जेसीबी बनाता है। हाँ, न काम का न काज का, घर बैठे अनाज का। अपने ते अपने अचार हाथ पकाओ बुला ले बाटू। समझ जिन बोला जीजा, अपने घरे अपने इज्जत में रहा बताए दाई। हाँ, इज्जत में रहा। लुकुर लुकुर बोलत रहा था। तो चल के मने के ना हमार बेहन उपरवावा आई हूँ। यहाँ बैठे बैठे खाई आई बाटू। बेहन ओहन ना उचारी चलाए। हाँ, नहीं, तब का करत हूँ? तब का करत हूँ? यहाँ करिश्मा कपूर बने आई बाटू। और का? देखा, चल के मनई ना बेहन उपारा ना, एमहू ना उपारब। कैसे न उपरबा तू? अरे, तो हम अकेले उपार लेबै। हाँ। हाँ? वो जात बाटे। ई मंत्री भाई? हाँ। ओ देखा, अब यहू बेहन उपारे। उपार लेथा। अच्छा, अब लग नाई के उपार लेथा। बहुत तगड़ा उपार है, पूछे। करे मंत्री बा? हाँ। मंदोदरी, तू सब चली खोए, बताए थे। हम सब कहाँ चली? हमरे बस के नाई ना। तोहरे न बस के बात, तू चला। ओ फर पर जाए खेती गृहस्थी। धान हमरे भट्टा कोलियम जाए। हम ना लगाउब, ना हम उपारब। जा, जा, करत जा। अगर तू सब ना उपारबू, तो हम ना उपारब। जा। जा, मुँह से कोनो ना परी बे। हाँ, भूखे मरबू, भूखे मरबू, एका जान लू। का तू खाए के पउबा तब? खाए के पउबा। आयो, तो चल, मैं ना उपारा। अब चली? चला। जा तू, हम ना जाबे, इतने दिन बाद आऊ है, ओकर बाद हमका लिया जातन खेते में। हाँ, नहीं, अब बैठे बैठे बड़की रानी टाकना हो गई, वो का? जल्दी बोल रहा, जा, तू चला जाबा। अब बतावा, हम सब काम करी, आ तू यहाँ बैठ को लड़ा तू। चला मनई नाई। चला। हाँ, चला। आवा। अब बकवास नहीं करे, घाम लागल, तुरंत उचार, उचार, चला। हाँ, उचारा, उचारा। उचारा मंत्री बा। सारे लखत आए यहाँ। सारे फ्री खाए के धूप पकड़ा गया है। उचारा फटाफट, फटाफट उचारा। अब यहाँ हमार खेत लागे के बाटे। ए सढ़ुआइन, अरे का करत बाटू? उचारा, यहाँ बिरहा पचरा जिन गावा। अरे जीजा, चला दी, उसे घाम लागत बा। अरे तो का आऊ हमरे हियाँ? का आऊ हमरे हियाँ? हाँ, जिन आई हो तू, अपने हियाँ रही हो तू। अबे हम 6 महीने ही रहबै। दीदी कहीं 1 साल रुक लू। 6 महीने रहू, बेहन ओहन लगवाए के जाऊ। हाँ दीदी। अरे बाप रे, 6 महीने रहबू? तो 6 महीना में तो हमका अगवाई लेबू। ओका तो अपन बेहन पर ही मार, हमार मेकअप बढ़ी जात 10,000 के। हाँ, हियाँ खेतवा में ब्यूटी पार्लर खोल ले बाटू ना, आ चली हूँ श्री देवी बनाई। और घाम लागत बा। सारे तोका घाम लागत बा। अबे एक्कौ किला उचारा ना बेहन, हाल घाम लागे लाग तोका। बहुत गरमत बाटे। अब रहा जब संझे उचारा जाए। कैसे रहा देबू? कैसे बिहान खेतवा लगा लेबू? कैसे लगा लेबू तू? हाथा से और कैसे लगाओ? यहाँ देखा हाल, हाल इनका घाम लागे लाग, आ हमका घाम नहीं लागत रहा, हाँ? बहुत ज्यादा घाम होत बा, चला। पियास लाग बा हमरे। अरे कहाँ चलू? कहाँ चलू? दीदी, हमरे घाम लागत, हम कहीं होई नहीं पाओ, हमरे बस के ना नहीं है। चला हाँ, घरे। तब का आऊ हमरे हियाँ, जब तोरे बस के ना रहा तू। ए जीजा, हमार रोवाया जिन बताई तई। अरे बाप रे। रावण हो अपने घरे के गचर गचर बोलता, नहीं बोलता तब भाई। शांत, शांत बहिनी, शांत। हम सब जात हई, तू चला। का हमरे घर से बाटे? चला। पत्थर पर ही जाए बिहान से हम। आया टाढ़ी टाढ़ी चाप ले, पिलाऊ, पावा। हमार मेकअप बही जात बा, बतावत हन। अरे तोहार कुल बही जाए, कुल बही जाए। मेकअप बह जात बाटे यहाँ। का हमारी मारता, जीजे का हमारी मारता? ना बोलते लुपुर लुपुर मारे जाता है। तू हमार घर छोड़ चली जा। हम तोहरे घर ना आई जीजा, जाना हम दीदी के घरे आई। हाँ, तोहार दीदी बनवा रही ना। नहीं तू बनवा रहा है। हाँ, ना तब के बनवा रहा? तार बाप बनवा रहा? बाप को देख, देख लो, बाप को चढ़ता है नहीं। शांत है कि नहीं? समझ में आवे कि नहीं? हियाँ बेहन उपारे के बाटे। अबे बेहन जाए ऊपर पर है। हम सब जाते हैं बस। एस करा, तू अपने दीदी के लिया के भाग जा नहीं है रे। आ हमरे घरे देखा नहीं पड़ू बताए थे तोका। काहे नहीं दिखाई पड़त? काहे नहीं दिखाई पड़त? जब बेहन ओहन लग जाए तब आऊ। हाँ, बैठे बैठे खाए हो हियाँ। हाँ। ओ देखे, इतनी दावा के जोर बन गई बाटी। चला दीदी। हाँ, जा। अरे राम, अरे। चला मार। कहाँ सारे, कहाँ तई? तई कहाँ रे, तई कहाँ? मंदोदरी महारानी साथे। सारे मंत्री हमार है, जाते हैं मंदोदरी साथे पाछे पाछे, ओकरे नहीं है रे। और का? तब हम कहीं कटाई मार डरबे तू। सारे मरे चल को पारा, बताई तई। हम ना उचार पाउब भाई। उचारा तई ना तई। उचार। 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 सारे। तू उचरबा? हाँ, उचारा तई। मरे ना उपारा फटाफट। जब देखा तब। कहाँ फंस गए? मंदोदरी पकड़ देती है। मंदोदरी खियावत पियावती है। सारे। ए रावण, ज्यादा जिद बोला नहीं, तार नौकरी वोकरी छोड़ भाग जा भाई, बहुत खटाई दे हमका। सारे क्या तो का रखे, क्या तो रखे? जा फिर, जा भाग, फिर। जा तही। भाग यहाँ से। जा तही। आज के बाद हमरे ये दिखाई नहीं पड़ा। हाँ, ना देखा। सारे। रज के बेहन काव लगावे भवा, नानी माई मर जाती है।